जटाटवीगलज्जल प्रवाह पावितस्थले गणेवलं जलन्दिताम्बुजङ्गतुङ्गमालिकाम् डमड्डमड्डमड्डमन्निनादमड्डमर्वयम् चकार चण्डताण्डवम् तनोतु न शिव शिवम् जटाकटाः सम्भ्रमभ्रमन्निलिम्पनिच्छरी विलोलवीचि वल्लरि विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोर चन्द्रशेखरे रतिः प्रतिक्षणम् मम धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुर स्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्ध दुर्धरापदि वचिद्दिगम्बरे मनोविनोदमेतु वस्तुनि जटाभुजङ्ग पिङ्गलस्फुरत्फणामणि प्रभाकदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्ध सिन्धुरस्फुरत्वगुत्तरीयमे दुरे मनोविनोदमद्भुतम् बिभर्तु भूतभर्तरी सहस्रलोचन प्रभुत्य शेषलेख शेखर प्रचूर धूलिधोरणि विभूषराङ्घ्रिकीटभूः भुजङ्गराजमालयानि बद्धजाटजूटक श्रियै गिराय जायतां चकोरबन्धुशेखरः ललाटचत्वरज्ज्वलद्धनञ्जयत्पुलिङ्गभानिगीत पञ्चसायकम् नमन्निलिम् परायकम् सुधामयूखलेखया विराजमान शेखरम् महाकपालि सम्पदे शिरोजटारमस्तुनः कराळहालपट्टिकाधगद्धगद्धगज्ज्वलद्धनञ्जयाहुतीकृत प्रचण्ड पञ्चछायके धराधरेन्द्रनन्दिनी कुचाग्रचित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम नवीनमेघमण्डली निरुद्ध दुर्धरस्फुरत्कुहूनिषेधिनी तमः प्रबन्धबद्ध कन्धरः निलिम्प निर्झरीधरस्थनोतु कृत्ति सिन्धुरः कलानिधान बन्धुरः श्रियम् जगद्धुरन्धरः प्रफुल्ल नील पङ्कज प्रपञ्च कालिम प्रभावलम्बिकण्ठ कन्दलीरुचि प्रबद्ध कन्धरम् स्वरच्छिदम् पुरच्छिदम् भवच्छिदम् मखच्छिदम् गजच्छिदान्धकच्छिदम् तमन्तकच्छिदम् भजे सर्वमङ्गलाकला कदम्ब मञ्जरी रथप्रवाह माधुरी विजृम्भणा मधुव्रतम् मरान्तकम् पुरान्तकम् भवान्तकम् मखान्तकम् गजान्तकान्तकान्तकम् तमन्तकान्तकम् भजे जयत्वदभ्र विभ्रम भ्रम भुजङ्गमत्वतद्विनिर्गमत्वमत्पुरत्कराळभालहव्यवाद्धिमिद्धिमिद्धिमिध्वनन् मृदङ्गतुङ्गमङ्गलध्वनिक्रम प्रवर्तित प्रचण्ड ताण्डव शिवः बृहद्विचित्रकल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्रजोर्गरिष्ठरत्नलोष्टयोस्तहृद्विपक्षपक्षयोः ृणारविन्द चक्षुषो प्रजामही महेन्द्रयोः समः प्रवृत्तिकः सदा सदा शिवम् भजाम्यहम् गदानिरिम्पनिर्झरी निकुञ्जकोटरे वसन् विमुक्त दुर्मतिः सदा शिरः समञ्जलिम् वहन् विलोललोललोचनो ललामभाललग्नः शिवेति मन्त्रमुच्चरन् सदा सुखी भवाम्यहम् नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमम् स्तवम् पठन् परम् ब्रुवन्नरो विशुद्धमेति सन्ततम् हरे गुरौ सुभक्तिमासु यातिनाम् यथा गतिम् विमोहनम् हि देहिनाम् सुशङ्करस्य चिन्तनम् पूजावसान समये दशवक्तम् गीतम्
यच्छम्भुपूजन परम् पठति प्रदोषे तस्य स्थिराम् रथगजेन्द्रतुरङ्गयुक्ताम् लक्ष्मीम् सदैव सुमुखीम् प्रददाति शम्भुः।